का बनाए है रे मोटकी? तुहका देखात नाई न का बनाए है? अँखिया फूट गई बा का? अरे त फिर यह दाल भात बनाए दिहिस। दाल भात न बनाई तो और का बनाई? का रोजे बरहा व्यंजने बने? मोटका, इहे त तुहे आसान परत है। कुकर मा चाउर रख दिया, 2 मिनट मा भात होइ जात है, और दुइ सीटी मा दाल होइ जात है। सब्जी रोटी बनावे कह दिया तो मोटका माई मरि जात ही इनके। रोजे के है दहदरा बा हमरे घर मा, रोजे यह दाल भात बनाए रख दे मोटकी। भाई, दाल भात खात खात तो हमार दिमाग खराब होइ गा बा। खाए छुए खाए, नहीं कौनो उ नहीं न जाने। आवा हमरे सब खाए लिया जाए, सिरज लिया जाए। हाँ मोटका, लिया हुर लिया, यहाँ हुर लिया। तीन चार थरिया खाए के बैठी है, वही तोहार पूर ना धरे बा। हाँ, ई मेहरारू तो हमार जिंदगी झंड कइ देहे बा। अरे जीजा, खा खनवा जल्दी, तुहूँ झूठे के बतकही करत है। अब जिए के बा तो खाए के तो परहिन का परे। लावा दो चार कवर खाई भाई कवनी खान। अरे मोटकी, ई कवन दाल बनाए है रे? यहमा न नून जनाए परत बा, न तेल जनाए परत बा। मोटका, इतनी बड़ी होई गयू, अबहीं तक तुहें दाल बनावे के ना आवत। नोनवा छोड़े के भुलाए गए का रे मोटकी? कहाँ नोनवा कम बा? नून हमरे सब चेक करन। एक एक थरिया हमरे सब खावा बा, बढ़िया तो रहा नून। हाँ जीजा, नोनवा तो एकदम फिट बा। हम तो जब खाए रहन जीजा, तब तो नोनवा बढ़िया रहा। तब कैसे हमरे दलिया में नोनवा कम होइगा? का रे मोटकी, ते हमरे दलिया में पानी वानी तो ना मिला के दे दे है? कहा था, अब हमार दिमाग खराब ना करा। पानी मिला के दे है इनका दलिया। तमाकू वमाकू खाए है बा, तब बा तुहे नून तेल नहीं देना पड़त बा। और कहा था कि नून कम बा, तेल कम बा। मोटका, कहाँ तमाकू खाए है हम? कई दाएं तैका समझाएन कि खाबे में नून बढ़िया हिसाब से डारा करो, कि नहीं कभौ नून ज्यादा कइ देत है तो कभौ कम कइ दे। ये लखा, हमें खाना बनावे को ना दिए जाने। तुहका ज्यादा पता बा तो तुहिन खाना बना लिया करा, हैं? अरे पतोहिया, ए दुलहिनिया। अरे पतोहिया, ए पतोहिया। अरे, ई तो जैसे अम्मा बाबू गोहरावत है रे। अरे सढ़वाइन, जा देखत हो, केथुक टाइम गोहरावत है। ठीक बा जीजा, जात हई। टाइम होइ गए बुढ़वा बुढ़िया का। उहे खाए ताई चकरत हई और केथुक ताई। अरे दुलहिन, दुलहिन अहा हो? तू कहाँ हो बुढ़ऊ, ई कटोरा लइके भीख मांगे चला आया? ई कब से भीख मांगे के शुरू कर दिया हो बुढ़ऊ? अरे बेटवा, भीख नाय मांगत हई हो, वो हमरे घरा सलनवा खतम होइ गा बा हो, तो उहे थोड़ी सालन मांगे आए होई, सब्जी उब्जी होई तो दइ दे भइया। अरे हियाँ सब्जी हमहिन ना खाए पावत है, तुहें कहाँ से दइ दे सब्जी? अरे दुलहिन, कुछ सालन वालन होए तो दइ दिया, बड़ी तेज भूख लागी बा, सुखे वह भात बा हमरे घरा, रोटी बा, सलनवा मिल जात तो खाई लेत। सालन टालन नाई ना हमरे घरे, जाने कि नाई बुढ़ऊ, सब्जी उब्जी नाई बनाए ही आज हम, आज दाल भात बनाए ही बस। अरे वाह, दलिया तो बहुत बढ़िया महकत बा हो दुलहिन। लागत है बहुत वीआईपी दाल बनाए है दुलहिन, फ्राई वराई मार के। हाँ छेदी काका, अरे दाल वाल हम बहुत बढ़िया बनाई थी जाने। अरे त लावा दुलहिन, दलिये दे दिया थोरी के या कटोरा, तने हमार काम चल जाई। बुढ़ऊ, हियाँ सारे तोहार चापलूसी करे से कौनो फायदा ना होए। कहा था निकल जा कल्ले में हमरे घरे से, सारे हियाँ कुछ ना मिल तुहे। अरे बेटवा, या कटोरा दाल है तो मांगत हई का, तोहार घर दुआर थोरो मांग लियत हई। लावा दुलहिन, या कटोरा दलिया दे दिया, जाई हम। कुछ ना दिहिस रे चुलबुला के माई, एका बुढ़ा सारे कुछ ना दिहिस। अरे जब छेदी काका सालन खतम होई के बा तो दे दी थोड़ी दलिया, थोड़ी दलिया दिहिस कौन फर्क पड़ जाई? मोटका, अब्बे हमें कम पड़े तो का करबू? अबहीं खाए के बैठा है, अब्बे और डाल लियब हम। अरे तो कम पड़े तो हम थोड़ी पानी मिलाई दिए और का? अरे मरी माई, हे देखा जवन मेहरारू बा भाई, बतावा भइया, बहिरे के मनई दान बांटा, घरे के मनई भूखे मरे। लावा हो दुलहिन, दलिया दिया, जल्दी जाई, भूख लाग बे बड़ी तेज। अरे बुढ़ऊ, जाता है कि ना तू सीधे? दाल ही मांगे आया है, दाल सारे जानत कै रुपया किलो बा? 120 रुपया किलो खरीद के लाए है। तना महंगी दाल खरीद के लाई मोलुआ, और सरऊ आए हैं मंगनी मांगे। आ गया सारे, नहीं तब लाठी उठाओ सारे, बीसन लाठी मारब। अरे मोरी मैया, अरे भैया मारा ना हो। अरे छेदी काका, रुका, रुका, दलिया ले जा। मोटका, अब्बे तुहिं दुई लाठी दियब, जौन ज्यादा दान बांटे चली यहाँ। ये लखा, हमसे ज्यादा अकड़ न दिखावा, जाने कि नहीं? अरे मटकी, हम अकड़त नाय है रे, हम समझावत है कि देखत है राशन पानी कितना महंगा होइगा बा, हमा सब हिसाब से काम करे के पड़े। अरे बड़की भौजी, ए बड़की भौजी, है हो? हाँ सुखी भैया, का है? या देखा, आइगा फिर एक ठी सार भिखमंगा। यह सार हमारी जान कुछ मांगे आए बा। यह बतावत है भैया, हमरे घरे का आधा राशन पानी तो मंगनी में चला जात है। इन्हन सारे कुछ सर सामान लौके अउते नाई बजारी से, आवत सारे बस मंगनी मांग के लेके चले जाते, काम बनाए लियत है। हाँ बताओ सुखी भैया, का बा? अरे भौजी, उ थोरिक नोन चाहत रहा, दुइ ढक्का, हमरे नोनवा खतम होई गा बा। ऐसे भौजी चार ठी हरियर मिर्चो दे दिहु, मिर्चो खतम होई गा बा। अब हाँ, दुइ ठी पियाजियो दे दिहु, पियाजियो खतम होई गे बा। और कौनो सब्जियो नाय ना भौजी, सब्जियो खतम होई गे बा, तो आलू वालू होए दू चार ठी दे दिहु। सारे सुखऊ, तोहरे खिया आलू खतम होई गा बा, कटहर खतम होई गा बा, नून खतम होई गा बा, तेल खतम होई गा बा। आ सारे हम किराना के दुकान खोले है, मंडी खोले है, सारे हियाँ सब्जी अब कटहर आने आया है। अरे भैया, वो थोरिक इमरजेंसी में चाहत रहा, सब्जी बनवइया रही हमार मेहररुआ, तो वह कहिस जाए मांग लावा मोटका भौजी से। हाँ सारे बनवारी पांड़े दानी तो बनाया है, आवा सारे लई जा लूट के। अरे तुम तो झूठा ही गुस्सात हा, अब इमरजेंसी में खतम होई गया तो का करे सुखे भैया? रुका सुखे भैया, अब लावत है, दियत है तुमका। हाँ भौजी, लावा जल्दी से दे दिया, जाई सब्जी बनवाई जल्दी से, भतवा रखा बा और रोटियो रखी बा। हाँ, हाँ भैया, बस 2 मिनट रुका, लावत है हम। सुखवा रे, हियाँ तो, यहरिया तनी। हाँ बनवारी भैया, बतावा का बा? अरे और तनी तहा आओ। हाँ बतावा भैया, अरे हम सुन लिया, बहिर थोरो है। ई देखत हा सारे। अरे भैया, ई तो चक्कू आय। ई सारे लोकल सोकल चक्कू ना आई, रामपुरी चक्कू आ, रामपुरी। आपन जिंदगी चाहत हो तो सारे भाग जाए हियाँ से हमरे घरे से। आए सारे न नून दियब न तेल दियब, यही चक्कू से पेल दियब। अरे बनवारी भैया, ई का कहता है? अरे भागत हा कि ना हमरे घरे से? अरे बड़े भैया, भाग आवे कि सार बनवारी मार डराए। इन्हन सारे समझावे से नाय मनते भैया, इन्हन का इन्हन ही भाषा में समझावे के परत है। अरे सुखी भैया, कुछ लाया झोरा वोरा? अरे कहाँ गए सुखी भैया, कहाँ गए? अरे गवा सुखवा अपने घरे गवा, और कहाँ गवा? अरे दीदी, अरे जीजा, अरे दीदी। अरे का भा सढ़वाइन, काहे इतना डरानी है? अरे का होई गा बहिनी, का होई गा? अरे दीदी, बुढ़वा बुढ़िया बहुत गुस्सान है। कहत है अबहीं तक खाना नाहीं देहे बा हमें मटकी। अब बुढ़िया बहुत गरियावत बा वहीं इन तीन टोका। अरे मटकी त अबहीं तक अम्मा बाबू खाना वहीं नाहीं देहे रे। अरे जब हमें टाइम मिले तब तो खाना टाना दिए। 10 बज गए हमें खाना बनावे में, ओकरे बाद खाना खाए में 1 घंटा, 11 बज गए। ओकरे बाद फिर यारी वारी के बर्तन मांजन, वहाँ 1 घंटा होई गा। 50 टहल तो हमरे मुड़े रखी रहत है, कहाँ फुर्सत मिलत हमें? अरे तो मटका अम्मा बाबू खानवा तो दे दिए रहा कम से कम टाइम से। बतावा दोपहर होई गा, अबहीं तक खानवा ही नहीं दिए तू। तुमका जो ज्यादा परी हो तो अपने अम्मा बाबू को तो तुरंत काहे नहीं दे दिया खाना? तो आज तो पता ही नहीं रही, घमंडा मारे निकल गए रहा। अरे दीदी, जल्दी से ले जाए बुढ़वा बुढ़िया खाना दिया, नहीं तो पे बवाल कर देंगे, हंगामा मचाई देंगे। अरे जात है बहिनी, जात है। का बताई भैया, यस पतोह मिल गई बा। बतावा, 12 बजे वाली यहाँ दोपहर क, अबहीं तक खाना नाहीं देहे बा। अरे ई मटकी ज्यादा उड़ाई लागी, ज्यादा एके पंखा जामी गा बा, एका अब काबू में करे के पड़े लागत बा। लिया अम्मा बाबू, लिया खाना खा। अरे खा अम्मा खनवा, का हमार मुँह देखती है? अरे मटकी, तनिका केतना टाइम लागत रे खाना बनावे में? 12 बज के दोपहरिया का बहन जाए तोर खाना तैयार भा? अरे अम्मा, वो बढ़िया से खाना बनावत रहे ने, यही थोड़ी टाइम लाग गा। अरे खनवा खाए देखा, बहुत मस्त बनाए है खाना। ई का बा रे? यह बढ़िया खाना बनाए है मटका, दाल और भात। अरे बाबू, फ्राई कइके दलिया बनाए है, देखा तो खाए के बहुत मस्त बनी बा। अंगुरी चाटत रह जाबा तोरे सब, खाए के देखा। ई मटकी दाल भात बना के लाए बा फिर। हम तो कहीं कुछ बढ़िया बनाए होई, तरोई वरोई सब्जी। अब भूखिया तो लागी बा, लावा खाई ले जौन मिलत बा। अरे मोटकी, ये कौन दाल बनाए रे? अरे का बा अम्मा? पता का अम्मा कुछ जनात बा दलिया में, न नून जनात बा, न तेल जनात बा। कौन दाल बनाए है रे? अरे अम्मा, नूनवा तो डारे रहन हम हिसाब से। अरे पतोहिया, ई कौन दाल बनाए है रे? एमा नून जनात है ना, ना। अरे मोटकी तो इतनी बड़ी होई गई, अबहीं तो तनिका